हम करिया ना हई, हम चॉकलेटी कलर हई। उ तो देखाता ही बाटे। तोहार माई लगत है चॉकलेट खाई पैदा करे हैं तोहैं, करिया वाला। या। चांदी के पायल हौ हो, केकर हई? भौजी के। मिठाई ना लाए तबे ना पिए थे का? अरे नाही भौजी, ऐसन बात ना बा, मिठाई खात खात इनके बवासीर होइ गए बा। पानी पियाई दे बकरिन के, पता न कहाँ गा बाटेन, पता ही ना रहत। बकरी पाल ले हैं, पाल के तकनी कहाँ निकला बाटे, न चराई है, न पी ले तू काहे न? ना पीबू? हाँ? ये खाजिन, ई बान्हे हैं, ना कहत हन ले जाई, एन्ने चराए ले जाई। हाँक देबे काल दिन। कौनो लेवे वाले अउतो ना हन कि बेच देई। बेच बाच के काखे झुमका सुमका काने में बनवाई ले। नैहरे जाए के बाटे। पैसा देत ना हन। दो, तीन, पाँच, पाँच बकरी है, एक ठे बेच दे। नैहरो पहुँच जाब, झुमको एक ठे ले लेबै। जाई पहिले पानी। पियत जाबू? जिन पिया। हगा मुताई है, गन्हवाई ना आवा। जल्दी ये बेचब तुम्हें सबके, टेंशन मत ला। कितना हवा चलत हन, भगवान ना कहत हन बरस दे। ई मिस्त्रीवा नदी गाड़े ना आए ना, पता न कहिया मान नहनिया जोड़ी है। हाँ? आए बेचारे कितना दिक्कत होत बाटे। नहाई ले, नैहरे जावे। नलकवा पानी छोड़ देत बाटे। एक तो दूसरे के नहानी में जा नहा, एक दिन ममवा आज चार ईंटा जोड़ देस, तब से लौकबे ना करा। आदमी ये बकचोद बाटे का होई? तो पानी छोड़ दे। बिना नहाए नैहरे मन का चले जाई। वैसे एक महीना रक्षाबंधन हो गए, जाते कहब कहते हमें चलो नैहरे पहुँचा दो, हम नैहरे जाब, अब रहबे नहीं करब। ना नहाए के व्यवस्था, ना कुछ। माई बाबू हमार भैया भौजी पता न काउ देख के कह दिहन, ना लड़का नगद के, ना कुछ, कच्चा मकान। हमरे सब हम बिताए लेते पता न। बंधन नचकात बाटे, एक्के महीना त और रक्षाबंधन रह गए बाटे। जाब एक महीना रहब, जवन कहब हमार भैया कुल दे देइहें करब उरब। चाहे पहले देखी कहाँ है। पता न कहाँ गएन, उनकर थाहे पता ना चलत बाटे। दिन भर घूमत रही हैं। अइबे करिहीं, बैठी रहब जब तक अइहें ना। पता न कहाँ गएन, पता ना। अरे का हो भौजी, कैसन मुँह लटका के बैठी हो? का करी तोहार भैया दकनी कहाँ गा बाटे? अच्छा ई बतावा, उधर ये देखा है? अरे भैया का काम बा, हमें बतावा। हाँ करियऊ, तू करबे करबा, भैया वाला कमवा तू करबा का? अरे हम करिया ना हई, हम चॉकलेटी कलर हई। उ तो देखाता ही बाटे। तोहार माई लगत है चॉकलेट खाए के पैदा करे हैं तोहैं, करिया वाला। भौजियो, माइक लगा मत चढ़ा। तो का कही, तू ऐसे बोलते बाटा देवर बाबू। अच्छा भैया तोहार जात है उधरे का? कहाँ जाए, हम तो यारियन से आवत हई। जाए रोडवा ओरी तनी ना भैया के देखा तो भेज दिया, कह दिया भौजी तोहे बुलाए हैं, जल्दी जा घरा। चला ठीक बा। जा। गजब एक एक लड़का है बतावा। ये तो है भौजी बुलाना है। का भौजी बुलावथिन रे? हमें का पता? चल अच्छा जात है। का बुलावत रहू हो? आ गया घूम के। का करी? तोहे कुछ होश तेज बा, कब खाबा पीबा? और चार ठे हाउ जौन राखे बाटा, छोड़ के हाँक देबे काग दिन। अरे तो बेचब हुए ने, गाड़ी लेबे। गाड़ी लेबा, हमरे काने में के ना भी है, दुई दिन नैहरे पहन के गए रहे। हमार भैया भौजी का कही हैं? तार भैया भौजी गड़ियो ना दे रहे हैं। तू का चढ़ाए रहे गहना में? गहना में बहुत कुछ चढ़ाए रहे। हमार भैया भौजी सिकड़ी दे दे हैं, अंगूठी दे दे हैं, हमें दे दे हैं हीरा ऐसा अपन बहिन, और का लेबा? तीर मार दे हैं हमने, देखे। चला हम नैहरे जाबे। का करे नैहरे जाबू? जाबे, रक्षाबंधन आइ के बा, एक महीना बाटे जाब। एक महीना पहले में जाबू रक्षाबंधन में? हाँ जाबे, की एक महीना अगवे पहुँचाई देबा ना, रहब कुछ दिन भैया से बहकाए फुसलाए गड़िया ले लेबे। हाँ। साइकिल ले घूमत अच्छा ना लागत। कई साल से तो ये कहा था वो। की पक्का हुए भैया से गाड़ी। आवत की दइया रक्षाबंधन के बांध के आवत, 200 रुपल्ली पकड़ाई देते हैं, गाड़ी दइया। हर बार एक दिन रक्षाबंधन रहत है, तब लिया जात है। उतना इमरजेंसी में काव दई है, जवन रहत है देत है ना, वैसे अब हमार भैया बहुत बड़ा आदमी बन के बाटे, नौकरी चाकरी पाई के बाटे ना, हमार भौजियो मास्टराइन बाटे। हाँ। ए तो मिल जाई दू चक्का, टेंशन मत, अब चला हमें पहुँचा। ठीक बा, चली पहुँचावे अब। ई लागे लिया चला। तोहे गड़िया रउकी देवाई पक्का हउए। गड़िया देवाई भी तब जो। हाँ, चला लिया के। गाड़ी कह देतन चार चक्का। चार चक्का कह दे? हाँ। साइकिल से लिया चल, हमार बहुत बेइज्जती हुई, इतना एक साल बाद जात है। का तू कहन अपन किडनिया बेच दे? किडनिया मत बेच, अच्छा चला ले आए के। हाँ, गाड़ी चार चक्का चाहिए, साइकिल बा, साइकिल लेके चलत है। हाँ, चला लेके। जा तैयार होके आवा जल्दी से। रुका, अच्छा तैयार हो जात है, चलत है। हाँ, जा। जूता उता पहन ले। हाँ, तब का चप्पल चलबा का? हाँ, चलत है, रुका हम पहन के आवत है। और बेइज्जती करवाए देबा। एक तो ऐसे साइकिल से लिया के चलत है, बेइज्जती कराए देत है। चप्पल पहन चलबा तो और हमार पता न का हो। इज्जतिये घोर के पी जाएंगे एकदम लगे। चला तैयार होइए। ई का पहन के चलत है यार? पेंटवा धोए रहे, सुखावे ना करत, का करी? हम ना जाब ऐसे। एक तो साइकिल से लिया चलत है, दूसरे भेष बदले बाटा। वही चलब हमार बेइज्जती होई। का बेइज्जती होई? चला हम रोडवा छोड़ चला आई। भगवान। पहले देखा, कितना निक लागत है। 150 रुपये चड्ढा पहने आई। चड्ढा टाई लगा ले हैं, बकचोदवन की नहीं। मिलते रहा एकदम बैल मिला। चला अच्छा, बेइज्जती करवा के धाई नहीं बा। चल। ऐसा बदले हैं, बना है नहीं रहू। चला आवा, देखा अपाची खड़ी बा। खड़ी बात है। कुछ अपाची का ही तहार? और का चला, ये बा। चला, 5 किलो छेना देवाई दे। पैसा बाकी ना है? 5 किलो छेना का होई? अरे रक्षाबंधन हो गए एक महीना। अरे तो एक महीना पहले में लाई, अब खाए खत्म कर देंगे। समझ में आए कि ना? फिर कैसे मंगाई? अरे हम लइके आई, चला, एक पौआ लइके आई। एक पौआ लइके आई। और का? हाँ, गिराई देबा। गिराई तोड़ दही। गाना गाई दी का हो एक खे? नहीं रहा। अरे, अरे, अरे। लड़ाई दा। करबो, करबो, आ जाऊ तो। चला खड़ा कर दे। कहो कुछ लेहे ना आए, इतना साल बाद आए हैं। जा पता नहीं तू लेहे आवन खड़ी है। चला हमने हे छोट है। हमार बजरिए ही दरिए बाटे। रहे दे तू, हमने छोट है जानू। हाँ? सब काव कही। काव कही काव? हमने छोट है, चला कौनो बात ना। बिस्कुट में ले लेता तब। हाँ, बतिया सही है हुए, लेकिन अब ना ले तब का करी? कहीं एकदम मरेले हैं नहीं। तो कौन से हमने बड़ मनाई है? चला। पापा लौकता ही ना बाटन। अब्बे घरे के आवे जाए, का होए का ना होए, एक ना नहीं घरे रहब जरूरी बाटे। लोगन आई जी ने रक्षाबंधन एक महीना बाटे, वही ने लोगन पहिनवे कर सब पड़े। भौजी पाँव लगे। खुश रहा, खुश रहा अपने भैया। का हो लखबा मुँह गोड़ धरा। पाँव लगे। खुश रहा, खुश रहा। अरे आई ठान का निकाल। झकास से धरे चाहे गोड़। अच्छा बैठा लोगन, हम पानी लेके आवत है। अरे का भौजी परेशान होत है, बैठती ना, पानी उनी पी के आए। लावन दे तू पनिया। बेंच राख ना बिगाड़ू। का है, पनिया पी का? घरे ना भरत इनकर। हाँ, साला खसका। बैठा है यार। सता रही है करे, जब चढ़ा रहा करा, जहाँ रहा करा। ए, का गुस्सा था ये दे? या। चांदी के पायल है वो, केकर हई? भौजी की। तोहर आदत छुटी ना, ना बिगाड़ू। का देते नोते कुछ ना तो का करी? कह देस पहिनाए तो बेइज्जती मत करावा करा हमार। हाँ? गाँव घरे में चोरी चमारी करे बाटे। पूरा खानदान तोहार चोर रहा। वो चोर है। तो हम तो सिखावत रहे, सीखी का है ना? नहीं, हमें ना सिखाई भाई। एक तो सरवा बर्तन, बर्तन, चम्मच, गिलास तक चोरी चमारी कुल बा। पता नहीं कैसे मार खा दी। बताइ दे, हमें लगा छुड़ौती होइ जाई पगलू। अब आवत हम, दीदी, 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 गिराई दे बस। हाँ, पहले दिन, पहले से। नहीं, नहीं, गिराई दे, नहीं जनाई अब। हाँ, बेइज्जती मत कराया। नहीं। हला पानी पिला। अरे भौजी, अरे, तो दोबारा गोड़ धरत हुआ। अरे, हम कहे दोबारा रख ली, एक धरे ना रहे ने। ए भौजी, हाँ? तो पैलवा कैसे गिर गए? अरे भौजी, तार पैलवा गिर गए बाटे। अच्छा, निकल गया, हाँ। कोढ़वा ढील रहा लगा। अच्छा, निकल गया, भाई, ज्यादा है, पानी पी ला। अरे मिठाइया। तू लिया रहा मिठाइया, जौन मिठाइया खाबा, पी ला कायदे से, पी के जा। ओइसे ना पियब। ए भौजी, ए ना पी है, ले जाओ। मिठाई ना लाए तबे ना पियत है का? अरे नाही भौजी, ऐसन बात ना बा। मिठाई खात खात इनके बवासीर होइ गए बा। मिठाई वाली बात ना बा। हमार भैया कहाँ गए? कत्तो गए ना घुमावे, नहीं बे ना कहीं। अच्छा ठीक बाटे, ले जे रख दा पनिया। चल। जाहो तब। माँ भैया भाई बाटे ना, पता नहीं समझा हर जगह हमार बेइज्जती करवाए देती। का करी तब? तू हमार बेइज्जती ना करावत है, मिठाई ना देवाया, आहन मिठाई खाए। हाँ? अरे जा, देखा मौसम खराब होत हवे, सबेरे निकल जा। हाँ, और राखी गायब और गाड़ी निकलवाए ले अपने भैया से। हाँ, निकलवाए लेबे, तू टेंशन हाँ, हम जात है। हाँ, जा। सबेरे निकल जाई, नहीं तब आई है तो। हाँ, जा, जा। चड्ढा पहन चला आएन, बेइज्जती करावे हमार। कबो करें कैसे? अब एक महीना रहब, ले दे के तब जाबे, राखी उखी बांध के आबे। माँ भैया आ जाए, पता नहीं।